बनाई दिहन दोनों ननद खरती पोहा, आ निकाल भी दिहे है, ले जाई दे दी, दोनों जनी खाई लिया, आ जाए ऑफिस, लेट हो जाई नहीं तो। भाभी, हाँ भाभी। हाँ, हाँ बहिनी, लाइत है, नाश्ता होई गया है। नाश्ता तू भर लियो अपने ढीढ़ा में भौजी नहीं कहे। तू पहले ई बताओ कि हमार ड्रेसवा धोए के तू इस्त्री काहे नहीं की हुए? अब हम का जाई पहिन के ऑफिस? लेट हुआ तो बा, तुहे नहीं मालूम बाटे कि कपड़ा पर धोई तो इस्त्री कई के रख दी? हाँ, का करेलू तू दिन भर घर में? अरे बहिनी, सझवे से लाइट कट गया रहा, फिर आधी रात के लाइट आ है, ई नाते नाई कह पायन है। आधी रात के आहे तो आधी रात के उठ के नहीं कह पावत रहियो, जब जानत ही सुबेरे हमें इस्त्री करा हुआ कपड़ा लागी, हाँ, पहिन के हम ऑफिस जाब तो करे नहीं चाही तुहैं? अरे बहिनी, दिन भर के थका हारा शरीर रहत है, रात के थोड़ी ना हिम्मत होई उठे के, नाई हिम्मत भय उठे के, नाई हम कह पायन। तहार काव करत है हिम्मत करे के, खाली बस खाए के करत है। हमन के कमाई खाए खाए के मोटान जाती हूँ मोटान, काव करे ले दिन भर घर पे, हाँ? खाए खाए के बस ओलरत ही, इनके थका हारा दिन भर शरीर रहत है, बड़का काम करत ही, लड़िया ढकेलत ही। हे भाभी, नाश्ता पानी मिली कि ऐसे भूखे चली जाई तोहरे राज में, हाँ? अरे छोटकी बहिनी, हम लइके अउते रहन नाश्ता, उतने में बड़की बहिनी आई गई, उनका कपड़ा लत्ता ना इस्त्री भय रहा, उहे बतुआए लागन ही नाते लेट होई गए। तहार रोज का नाटक होई गा बाटे भाभी, कब्बो जो नाश्ता पानी टाइम से दे दियो कि हमरे सब खाए लियो चली जाई ऑफिस। तहार हमेशा का नाटक बाटे, कौनो काम तुसे ढंग से नाई हुआ है। का भा बहिनी लोग, काहे सुबेरे सुबेरे चिल्लोगहार मचाए है? चिल्लोगहार न मचाई तो का करी अम्मा, ई जौन तहार पतोहा ही कब्बो जो टाइम से नाश्ता पानी दे दिया। अब आज के दिन देख लियो, अभी तक नाश्ता पानी नहीं मिला बाटे हमन के। अब हम का जाई खाई के, लेट हुआ तो बाटे तो खाई कि अब जाई हम, बताओ। हाँ अम्मा, ई भौजी ना बहुत जना चट्टीन होई गए बाटी। ये ना कोनो काम करे चाहती नहीं। अब देख लियो हमार ड्रेस धोए ही, लेकिन इस्त्री नहीं की है। कहा थी लाइटिए नहीं रहा, लाइट आधी रात का है, तो आधी रात के उठ के हमार कपड़ा इस्त्री करे के चाही कि नहीं करे के चाही? हाँ, अब हम का जाई पहिन का ऑफिस, हमार कपड़ा इस्त्री नहीं भय बाय। का बताई ही मोटकी पतोहिया का अपने, एकदम से चुप कचुआई दिए बाय। सरासर हमरे मर्दे का गलती बाय। लाख मना करत रहन कि ये दलिद्दर घर के बिटिया ना लेके आओ, ना लेके आओ, कदर नाई करी हमरे चीजी का, हमरे परिवार का, लेकिन नाई समझा हमार मर्द, लेके चला आए दलिद्दर घर के बिटिया। अब देखो, देख लियो, हमार परिवार नाई संभाल पावत ही, मेरे बिटियन का नाश्ता पानी सुबेरे नाई दे पावत ही। अम्मा हो, बार बार ई ना बोला करो, हम दलिद्दर दुर्भिक्ष के घर के हुए। हमार महतारी बाप भले गरीब रही, लेकिन हमें बहुत बढ़िया, बहुत अच्छा शिक्षा सिखाए हैं कि सब बड़े से और छोटे से कैसे बात कही जात है, कैसे रही जात है, कैसे नहीं। अपने बिटियन के नहीं देखती हूँ। जबान लगावत है रे मोटकी ते हमसे, हैं? हमसे जबान लड़ावत बाटे। हमरे बिटियन के गोड़ो धोनो है ते। हमार बिटिया पढ़ लिख के कमात ही कमात, अते का करत है? दिन भर खाली ओलरी रहती है, ओलरी। का करेली दिन भर तू काम, हैं? खाली बनाए खियाई देबू और का करत हियो? सुबेरे जल्दी नाई उठे खुद है, जब जाने थी कि हमार दोनों नंद ऑफिस जाती, काम करत ही, उन्हन के नाश्ता पानी लागत है। सुबेरे काहे नहीं उठतू 4 बजे? अम्मा, 4 बजे तो उठी थे, अब ये थोड़ी ना काम रहत है, गाय भैंस बा ओका भी देखित भालित है। हाँ, गोबर पाती थे, ओकरे बाद फिर रसोई में आई थे, नहाई धोई के पूजा पाठ कई के कुल काम तो करी थे। अरे थोड़ा सा लेट हो जाते तो थोड़ा एडजस्ट करो ना। हो ही गया रहा टाइम से, वो तो बड़की बहिनी आई गई, कपड़ा इस्त्री नाई बाटे, ही नाते लेट हो गया नाश्ता के। और कोनो लेट नाई भय बाटे, हो ही गया बाटे, सब खाई लियो। आई गया बाटे तब ही ना तो खड़ी बाटी, ई नाई की पकड़ आई दी लेके जाओ खाए पी लियो, खड़ी बाटी लड़त ही लड़त। बैठो बहिनी बैठो, हम दी थे खाए के। अब बहिनी अलमरिया में दूसर ड्रेस इस्त्री कई के रखा बाटे, ऊ पहिन लियो, और जौन इस्त्री नाई भय बाटे, आज हम इस्त्री कुल कई दिया बाय। ठीक है, आज हम पहिन के दूसर चली जाई थे, आइंदा हमरे कपड़ा के इस्त्री ना भय रही ना, तब देखी तोहार हम का करब। घर के लिए हम केतनो भी करब, लेकिन बेकारे रहब अंत में, अंत में बेकारे रहब। केहू हमें समझे वाला नाई बाटे कि हाँ हम कुछ करी थे। सबके ऐसे लागत है बस खाली हम खाई थे, सूती थे। इतना सारा काम रहत है, के करत है, के लग लागत है, के लग लागत है। दुइ ठो नंदी दिन भर बाहरे रहती, एक ठो सास ही अपन यारे वहरे में रहती। आखिर घर हमें तो संभारे है, लेकिन केउ नहीं समझत है। हमेशा ताना बोली डांट हमेशा हमें मिलत है। अरे प्रभावती, तुसे केतना दाई हम कहे हई कि अपने बिटियन का ना सर पे चढ़ाओ, ना सर पे चढ़ाओ, लेकिन तू ना अपने बिटियन का गलती नजरअंदाज करत हूँ, ई ठीक नाई करत हूँ। उनहू लोग आन के घरे जइहैं, अब जइहैं तो कैसे रहिहैं, उ तो भगवाने जाने। उनके दोनों जनी खाली बिटिया काम करे ना जानती, खाली हुकुम जनावे जानत ही हुकुम। सुबेर हुआ तो नहीं कि राशन पानी लेकर तुहू चढ़ जाती हूँ और तोहार दोनों बिटिया भी चढ़ जाती हमरे पतोहे का। अब बेचारी ओकरे दुइये हाथ बा ना, अब उ काव काव करी, जतना हो सकत बा उ करत ही, लेकिन फिर भी तोहरे तीनों जनी ओकरे पीछे पड़ गए है। तू हमरे दोनों बिटियवन का बाप हो कि पतोहिया का बाप हो तू, हैं? तू अपने बिटियन के बारे में ऐसे बोलत बाटे हो? बताओ ही, एक ठो बाप होई के अपने बिटिया के बुराई करत बाटे। ई नाई कि हाँ, हमार बिटिया कितनी लायकदार है, पढ़ लिख के ऑफिस जाती है, ऑफिस काम करत ही। अब उन्हन का नाश्ता पानी टाइम से नाई मिली तो बोलिए नाई, हम बोलब नाई का? अभी जाए का तिनानी नाई तार लिया थी प्रभावती, तू अपने बिटियन का सर पे चढ़ावत बाटू। हम कब से कहत है कि रिश्ता देखे है, दोनों मिलन के एक्के लागे, एक्के दिने बियाह कइके भेज दिया, लेकिन तू ना कबो सुधरबू और ना सुधरे देबू अपने बिटियन का। जब कौनो दिन तोहरे ऊपर पहाड़ टूटी ना, तब तोहरे समझ में आई, अबहीं तोहरे समझ में नाई आवत बा। जौन तोहरे मन में चलत बा ना, कुल जानीत है, कुल। हमार बिटिया उ कुल नियर नाई है, जौन नियर का सोचत बाटे। बहुत पतोहिया पतोहिया वाली करत है ना, अपने मन के लइका आए हो ना बियाह के अपन पतोहिया, तब वही वाली तो करबो। अपन बिटियावा और मेहररुआ आज गलत नजर आवत बाटी, अरे तोहरे लगे बैठा भी गलत बाटे, हम आई के गलत कह दीत है, जाइत हमें तोहरे लगे रुकही के नाई बाटे। हाँ, जाओ, जाओ, हमें भी तुम्हरे लगे बैठे उठे के कौनो शौक नाई लागा बाटे। जब बात नाई समझती ना, तो देहिया में आग लाग जात है हमरे, आग। जाओ। बुढ़वा का ना बहुत गलत बाटी हमार दोनों बिटिया आँखी में, बहुत गलत ही। कब सोचत बा कब बियाह कइके पठाई देई, हमार पतोहिया राज करे रहे, ओका कौनो काम ना करे पड़े। कुल जानी था बुढ़ऊ टुढ़ऊ। बस, बस, अभी हमें छोड़ दियो, हम ही चली जाब। अरे सेनोरिटा, इतनी दूर तुम्हें छोड़ दी और इतनी दूर तू पैदल जाबू चल के, तार गोड़ पिराए लागी। चलो तोहरे घर तक छोड़ी आई था। सब्जी ले आयन बाजारे मिसी, अब चली जल्दी जल्दी फटाफट खाना बनाए दी, ननद लोग हमार अइहैं ऑफिस से भुखाने। ओ कौन बिटिहनी हुए, उ तो जैसे हमार छोटकी बहिनी लागत ही, लेकिन केकरे साथे मोटरसाइकिल ही बैठी ही? रे रे, घर से हमें निकलवाइबे हो का? हाँ? अरे अम्मा भौजी या केहू देख लिया ना हमें, तो घर में से हमार बप्पा जौन है ना बैठे बैठे खटिया पकड़ पकड़ बोलत हिन, मार के खदिया दिहैं हमें, समझो? अरे खदिया दिहैं तो हम राखे के लिए तैयार है ना, हम लेके चलब तुम्हें अपन मेहरारू बनाई के, का कहत हू? हाँ, ई का कहत बाटे मेहरारू बनाई के लइके जाबे? एकरे मतलब ई हमरे छोटकी बहिनी के बॉयफ्रेंड हुए। हाँ, बॉयफ्रेंड होबे करे, तबे तो मोटरसाइकिल चिपक के बैठी हैं, और ही उतरत बाटी। हाँ, पक्का, पक्का बॉयफ्रेंड हुए। उहो दिन आई, काहे घबरात बाटियो? तहार दुलहिन हम बन के चलब ना तोहरे घरे, काहे टेंशन लियत है? अच्छा, चली थे हम, नहीं तो केहू देख ली ना तो नहीं ठीक है। ठीक है सेनोरिटा, तो बिहान आई हम तुम्हें लियो, यहीं चला जाए हम तुम ऑफिस। नहीं, नहीं, बिहान यहाँ पे आवे के जरूरत नहीं बाटे, वहीं पक्के रोड पे खड़ा रहो, हम वहीं आई। ठीक है सेनोरिटा। चलो ठीक है, बाय बाय, टाटा। बाय बाय। चली हमहू अब घरे जल्दी से। हाँ, बहुत तेज से सिर दुखात बाटे, भाभी से कह के चाय बनवाए के पी। हाँ, चली थे सासू अम्मा से कहब कि ऐसे ऐसे बात बाटे, इन्हें ऑफिस ऑफिस ना जाए दियो, नहीं कौनो दिन बहुत बड़ा कांड हो जाई ना, तो गाँव भरे में ना मुँह देखावे लायक नहीं रह जाब हमरे सब है। दादा रे दादा, आज हम देख लिहन, बिहान गौवा में कि केहू और देख लिया, परसों केहू और देख ली, तो कौन इज्जत रह जाई हमरे घर का? कौनो इज्जत नहीं रह जाई। इनके शादी ब्याह कई कर इज्जत के साथे पठाई दिया इनके सबके अपने अपने घरे, वही भलाई है हमरे घर वालन का। भाभी, ए भाभी, हाँ, आई गई अपने बॉयफ्रेंड से मिलके। भाभी हो, एक कप चाय बनाए के लेके आओ हमरे लिए, बहुत तेज से सिर दुखात बा, जाओ जल्दी। भाभी, हमरे लिए पास्ता बनाए लिहू, चाय बनावे जात हूँ तो हमरे भूख लाग है बहुत तेज से। ए बहिनी, पास्ता वास्ता बनावे लागत तो बहुत देर होइ जाई, और जानत हूँ मम्मी का 8 बजे का टाइम बाटे खाना खाए के, और उन्हें टाइम से खाना नहीं दे तो चिल्लइहैं। पास्ता वास्ता बाद में खाई, हम खाना बनावे जाई थे, खाना खाओ। भाभी, हमें चाय चाही तो चाही, ज्यादा टाइम ना लागत है चाय बनावे में। चाय बनाए के हमें दियो और हम कुछ नहीं जानतन। भाभी हो, अगर एकरे लिए चाय बनी ना, तो हमरे लिए पास्ता जरूर बनी, और अगर नहीं बनी ना, तो पूरा घर अब हम सिर पे उठाए लेब, एका जान लिहू। अरे बाप रे बाप, अब का करी हम? अब हमें बनाही के पड़ी पास्ता चाय। ठीक बा बाटे बहिनी, बैठो तोहर लोग, हम लेके आवत हई बनाई के। आ जा जल्दी। हे अम्मा हे। का महानी अम्मा का है? बोला। हमें ना अम्मा, छोटकी बहिनी के बारे में कुछ आपके बतावे के बाय। आई गई छोटकी बहिनी के वरहन लइके, हम जानी थे, हम जानी थे वरहन लइके आए हो, लेकिन हम तहार वरहन सुनब नाई, एका जान लिहू। नाही अम्मा, ऐसन कुल वरहन नाई लइके आही, बहुत जरूरी बात है अम्मा, सुन लियो, नहीं तो बाद में कहबू कि ते जानत रहे तो काहे नहीं बताए हमें। अम्मा हो सुनो, हम काव कहत हई। का बतावे चाहत बाटू, बताओ तब। अम्मा हो, कल्हिया ना जब हम सब्जिया लेके बजरिया से लौटी रहन, तो छोटकी बहिनी का ना एक ठो लड़का के साथे देखन है, मोटरसाइकिली पर चिपक के बैठी रही और बहुत गंदा गंदा बात करत रही, कुल हम सुनेन है अम्मा। बस है, बस मटकाओ, यह कुल बाकी रहा। अब हमरे बिटियन के इज्जतिया उछलबू तू, यहाँ तक तू गिर जाबू मटका, हम नाई जानत रहन। अम्मा, हम पागल है का अपने घर के इज्जत उछालब? हम झूठ नाई बोलत है अम्मा, सही बोलत है, मेरे बाती के विश्वास कराओ। कुल जानी था मटकाओ, कुल जानी था। सोचत बाटू कि ऐसा कुल नाम उछाल के बिटियन का हमरे खदियर देबू ससुरारी शादी ब्याह कई के, तब राज करबू ना। हमरे बिटियन का काम करे के पड़त बा ना, सुबेरे उठ के तुहे नाश्ता पानी बनावे के पड़त बा, कपड़ा लत्ता वनहन के करे के पड़त बा, तुहे भारी पड़त है ना, ई नाते षड्यंत्र रचत बाटू मटकाओ, कुल जानी था। तू आए बाटू अपने बोतल में हमें उतारे, लेकिन हम उतरब नाई, समझू कि नाई? तोरे झांसा में हम ना पड़ब। अपने बिटियन के ऊपर हम बहुत भरोसा करी थे, हमार बिटिया ऐसा नाई कर सकती। इतना हमार बिटिया पढ़े लिखे ही, नौकरी चौकरी करत ही, तुसे नाई देखी जात बाटे ना, तुहे जलन हुआ बाटे, जलन, गरीब घर के बिटिया। अम्मा हो, तहार कसम हम खाइत है, हम झूठ नाई बोलित है अम्मा, झूठ नाई बोलित है, हमरे बतिया के विश्वास कराओ। हम देखे ना कलिया बहिनी के कोनो लड़का के साथे अपने आँखी। हाँ, खाई ल्या, खाई ल्या हमार कसम मटका। चाहते बाटी कि हम मरवराई जाई, तहार राज चले लागे, फिर हमरे बिटियन का शादी ब्याह कइके खदिया दियो हमरे ना रहे पे। ये चाहत बाटी ना, तब हमार कसम खाती ना झूठा झूठा। अरे तो केतनो गंगा में खड़ी होई के किरिया कसम खइबे ना, तब हम ना विश्वास करब कि हमार छोटकी बिटिया ऐसे बाटी, समझू कि नहीं? अच्छा तो अक्को लफ्ज और बोलू ना हमरे बिटियन के बारे में कुछ, तो हमसे बुरा केहू होई नहीं, नहीं तो चली जा यहाँ से। अम्मा हो, तुहें ऐसे काहे लागत बाटे कि दोनों नंदी हमार दुश्मन हैं? हमार दुश्मन नाई होए अम्मा, हम सही बोलत है, विश्वास करो ना हमरे बतिया का। हाथ ही मोटकी, डोल जा हमरे अखिया के सामनवा से, नहीं तो बजोठवा उखाड़ उखाड़ के तुहें लथिया लथिया के बही मारब, एक जान लिहू, नहीं तो चली जा हमरे अखिया के सामने से, जा यहाँ से जा। अब का करी अम्मा, तो हमरे बाती के विश्वास करते नहीं। अब इन्हीं के लगे हम फोन लगाई के बताई थे सारी बात। हम इनके लगे लगाई और ये बप्पा से बताइए। हम तो बप्पा से कह नहीं पाई कुल बात, तो इन्हीं कहे, अब बप्पा फिर इन्हें समझाइए, अपने बिटियन के काबू में रखिए। हाँ, मटका भैंसिया गदहिया, हमरे बिटियन के खदियरे चाहत बाटी कि शादी ब्याह कइके खदियर दिया, ऐसे कुल हम कहब सुनब तउ। नाहीं जानत ही हमार बिटिया कितनी लायकदार हैं, कितनी समझदार हैं, ऐसन कुछ नाहीं करिहे जैसे हमार नाक पूछ कटाए। एक हफ्ता बाद। कहाँ रह गई छोटकी बिटिया हमार? रोज 4 बजे सजो तक आए जात रही, आज 6 बज गए बहिन तक आए नहीं। कन कहे बहुत जियरा घबरात बा हमार। कब से राह ताकत है हम ओकर, कहाँ रह गई? का भवा प्रभावती, का अंदर बाहर अंदर बाहर देखत है, कब से करत बाटिउ, केकर राह ताकत हिउ? अब का बताई हम बुढ़वा का, अब बताई कि बिटिया अभिन तक आए नहीं, तब राशन पानी लेके हमरे ऊपर चढ़ जाई कि चढ़ाए तो बाटी मूड़े पे। नहीं, नहीं, इन्हें नहीं बताई। काहे नहीं कुछ बोलत बाटू प्रभावती? कुछ नहीं, ऐसे खड़ी है और केकर राह ताकब हम? हाँ, ऐसे लागत बाटे कि जैसे केहू राह जोहत हिउ। नहीं, नहीं, केहू के राह नहीं जोहत है। अम्मा बाबूजी, चाय पी लियो। ये दुल्हनिया, ये छोटकी बिटिया आए ऑफिस से कि नहीं आए बहिन? नाही अम्मा, छोटकी बहिनी तो अबहीं नाही आई, बड़की बहिनी आई गई हैं, छोटकी बहिनी नाही आई। फोन वोन तो नहीं किए रही कि कहाँ रही गए, कहाँ नहीं? हैं? फोन किए रही कि नहीं? नहीं अम्मा, फोन वोन तो नहीं आया है बहिन। काहे, का भे? काहे इतना घबरान हिउ? नाही, कुछ नहीं, ऐसे अभी ना आए, नहीं ना, ही नाते। बप्पा, कुछ खाबो ले आई कि खाली चाय पीबो? नहीं, नहीं दुल्हन, हमें कुछ नहीं चाहिए। केकर फोन आई गए? हेलो, हेलो भाभी, हम तहार छोटकी नंदिया बोली थे। हाँ बहिनी, कहाँ रह गई तू? अभी तक आयो नहीं। अम्मा तहार इंतजार करत बाटी, कब से राह ताकत ही। हैं, कहाँ है बहिनी? छोटकी बिटिया हो दुल्हनिया, हैं, उहे फोन किया बा, तनी हमें देता, देखी कहाँ रह गई, पूछी। ए बहिनी, हम अम्मा के दीदी था, अम्मा से बतुआ लिया था, अम्मा बतुआए कहा थी। हाँ दिया। अम्मा से बतुआ हंड फुरु कई दिए आई। अरे बिटिया, कहाँ रह गए? 2-3 घंटा होई गए ना आयो। हाँ, कम से कम फोन करके तो बतावे के चाही कि लेट होई हमें। अम्मा, अब हमार राह ना जो हो, अब हम ना आइबो घर पे। हम कई लिए है शादी, एक ठो लड़के से प्यार करत रहन, तो वही से हम कोर्ट मैरिज शादी कई लिए, ओकरे साथे हम बहुत खुश है, ओकरे साथे ही रहब। अब हम ना आइबो घर पे। अरे बिटिया, ई कौन कदम तू उठाई लिहू? माने तू हमार ख्याल ना आए, अपने बापा का ख्याल ना आए, हैं? हमरे घर के तू इज्जत उछाल दिहू। हाँ, ये बाप रे बाप, अब कौन मुंह लगाए के हम ई गाँव में रहब? जैसा मन तैसा रहो, हमें का करे के बाटे? हम तो प्यार करत रहे, हम अपने प्यार के पाई गए ही, बहुत खुश है। अब वही अपन सजनी समझो कैसे रहे बा, कैसे नहीं। चलो, हम ई खातिर फोन किए रहन बताओ के नाते, हम बताई दिहन। हमें हेरे खोजे के कोशिश भी ना की हो सब है। अरे हमरे भगवानवा, ई कुल का होइगा दादा हमरे घरा में? अरे मोरे माई, हम कब्बो नहीं सोचे रहन कि हमार बिटियावा ऐसे करी। अरे मोरे मैया हो। अरे अम्मा, ई कुल का सुनी थे हम, आय? अरे बिटिया, तार छोटकी बहिनिया मुँह पे करिखा पोत के भाग गए। अरे मोरे मैया, कुल ई कुल हमरे गलती बाय, हमरे ही वजह से ई कुल इतना हुआ त बाय। हम ही ना मुड़वा कपड़वा चढ़ाए होते तो ई कुल दिना ना देखे के पड़त रे दादा। समझ में आए तुहें प्रभावती, अब समझ में आए? तुहें कहत रहेन कि बिटियवन का ना मुड़वा चढ़ाओ खपड़िया पे, लेकिन तू नाई मानत रह्यू, हमें डपट लियत रह्यू ना। आज तोहरे समझ में आवत बाटे कि हम मुड़वा चढ़ाए रहेन। अरे तब हम तहर बतिया मान लिया हुआ चन त काहे ई कुल दिना देखे के पड़त हो? अरे बाप रे बाप, बहुत गलती किहन हम। अपने बिटियन के बहुत कपारे चढ़ाई लिहन, उन्हन के गलती हम छुपावत चली गए, ही नाते आज इतना बड़ा कांड होई गए रे दादा। अम्मा हो, हम तुहें एक हफ्ता पहले कुल सच्चाई बताए रहन, लेकिन तुहें तो हम ही गलत नजर आए रहन ना। तू हमें गलत ठहराए दिए रहू कि हमरे बिटिया के ऊपर झूठा झूठा इल्जाम लगावत बाटू। अम्मा बतिया मान लिए होती, वही लागे ख्याल किए होती ना, तो सही में आज ई दिन ना देखे के पड़त। हाँ दुल्हनिया सही कहत है, वही दिन तोर बतिया हम मान लिए होतन, तो सही में ई कुल के दिना ना देखे के पड़त। लेकिन उल्टा हम तही गलत ठहराए दियन, हम कितनी नालायक रहन जौन अपने बिटिया के ई कुल नाई देख पाएन, हमरे की पट्टी बन्हान रहा रे दादा हो। अम्मा हो, संभारो अपने आप के, संभारो, कोसो ना अपने आप के। कोसो ना कि तोहरे वजह से होई गए, जौन होई गए तौन होई गए, लेकिन अब ठू तोहर बिटिया और बाटी, वह पहर ध्यान दियो और जल्दी से जल्दी इनके हाथ पीला कई के इनके घरे दुआरे भेज दियो। ई ना सोचो कि हम काम बूत करे के नाते बोलत है सासू अम्मा। अरे दुल्हनिया, एक दाई गलती होत है, बार बार थोड़ी ना होत है। सही कहत है दुल्हनिया, एकर हम जल्दी से जल्दी शादी ब्याह करबे। अम्मा, भौजी, ई छोटकी के सजा हम्मे देबू? हमार जल्दी से शादी ब्याह करबू? हम ना करबे शादी ब्याह। ए, तोहई हम बैठाई के खियाइब, ई अपने भौजाई के मुड़े पे भौरी लगाए भौरी, कम भूजू खायू का दोनों जनी? एक जनी तो चली गई, तू भगबे बाटियो, नहीं से हम नाई होए देबे। तोहार हम एक महीना के अंदर अंदर शादी ब्याह कइके खदियारब। प्रभावती, इहे जोर पहिले शुरुए से किए होती अपने बिटियन का ना, तो तहार बिटिया इतनी मनबढ़ ना होती। हम बोलते रह गए, बोलते रह गए कि इतना कपारे पे ना चढ़ाओ, ना चढ़ाओ, लेकिन प्रभावती तू यह ना सुनियो हमार, इज्जतिया डुबाई दिहू हमार एकदम से। पप्पा हो, अब तो जौन होई गए तौन होई गए, अब तो केउ बदल नाई पाई कुछ, लेकिन जाए दियो, अब ना बोलो अम्मा के, जनते हो बीपी के पेशेंट हैं, अब ज्यादा कम होई जाई तो नाई ठीक बात है। अब का करा जाए, जौन होई गए तौन, अब जौन बाय वो पहर ध्यान दिया जाए। हाँ दुलहिन, उ तो बतिया सही कहत बाटिउ। अपने दोनों बिटियन के आगे अपने पतोहे का नाई समझन, उन्हन के हर गलती हम छुपावत चली गन। इतना प्यार दुलार दियन, वही का फायदा उठाई ली तू बिटिया हमार, वही का फायदा उठाई ली। हम नाई जानत रहन कि इतना बड़ा धोखवा खेल के चली जाई हमरे सथवा। अरे अम्मा, हरदम हम्मे का बोलत है? ये माँ हमार कौन गलती बा जो छोटकी भाग गए तो? हैं? तू का काहे ऐसे लागत बाटे कि हमरो गलती बा? अरे तू कम थोड़ी ना बाटियो, अपने भौजाई का इतना सतावत ही, तार भौजाई इतना करत ही, तौने पर एक काम करतू नहीं, चिल्लात रहत हू खाली। सुधर जा बिटिया, सुधर जा, नहीं तो तू आगे बहुत पछताबू। इतनी समझदार भौजाई का कदर नहीं करती, हमहू नहीं किहन अपने पतोहे का कौनो कदर, कुछ समझबे नहीं किहन वका। लेकिन बिटिया रे, अपने भौजाई से सीख, सीख, आगे तोका कामे आई। कुछ सीख अपने भौजाई के, कितनी समझदार बा, कितना समझ के लेके चलत ही परिवार। हमें बताए रही, कुल बताए रही, ऐसे ऐसे बात बा, लेकिन हम नाई माने रहन, नाई माने रहन। एकर बतिया मान लिए होतन तो ई कुल दिन ना देखे के पड़त। भौजी, हमें माफ कर दे, भौजी, हमें माफ कर दे। हम समझ गए अब तहार कदर। बहुत काम करत हूँ तू, बहुत हमन का समझत हूँ, बहुत समझ के लेके परिवार चलावत हूँ। भौजी, हमें माफ कर दे, हमरे सब बहुत गलत रहन भौजी। अरे बहिनी, हाथ वाथ न जोड़ो, माफ कर दिहन। अब से अच्छे से रहा जाई, संगरी संगरी कुल काम करा जाई। तुम्हें हर एक काम, हर एक चीज हम सिखाई देब। जाना ससुरारी में जाई के ना, तुम्हें कुछ सुने के ना पड़े, तुम्हें का किताब मिल जाए अच्छी बहू का। हे दुल्हनिया, हमहू हाथ जोड़ के माफी मांगत हई, हमें माफ कर दे रे दुल्हनिया, हमें माफ कर दे। अरे अरे माँ जी, ऐसा हाथ जोड़ के ना हमें शर्मिंदा करत ही। ई हाथ जोड़े के लिए नहीं, आशीर्वाद देवे के लिए बाय। हमें आशीर्वाद दियो, ऐसे हम अपन घर दुआर संभारी और आप लोग के देखभाल करी बस, और हमें कुछ नहीं चाहिए और आप लोग हमें मानो जानो। हाँ हाँ दुल्हन, अब आज से ऐसे ही होई, ऐसे होई। खुल गए हमरे आँखी के पट्टी, खुल गए, जौन बांधे ही नहीं दोनों बिटिया हमरे आँखी पर पट्टी, आज खुल गए। हाँ तो सासू अम्मा, टेंशन ना लियो, सब कुछ ठीक हो जाई।